तू एतना दूर हमसे पूछे चली आई त हम बताई दे ना गोली कम्मा। हम यह तहार बरवा देखी क हंसत रहन कि बता तहार पतोहे बार झार नाई पौती, तहार सेवा संगिरहा नाई का पौती, तेल फलेल धइ के बार बार झार के बांध दिए, तुहें बार कटाई देख परा। इहे है, और कुछ भी नाई। अबहीं हम केहू के आश्रित थोड़ी ना होइ गए ना कि केहू हमार करे, हम आपन खुदै कइ लीत हई, हम अपने शौक के मारा कटवाए दिया ना, जाने हम हंसे वाली कौन बात है। जाओ सखी, अपने पतोहन का तू बुराई नाई कह सकती हो, काहे नाई कहती कि हमार पतोहिया सेवा संगिरहा नाई करती नहीं है। हमार पतोह, हम ऐसे अंगुरिया पर गन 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 नचाई थी, जवन कही मजाल का है कि इनकार कइ दिए। देख लियो तो अब देख लियो। ए मटकी! का है अम्मा? आई थे, आई थे, ये बर्तन धोआ बैठी रहन, आई थे। देखियो, तिनची भैया का आवाज गोहराए ना समझ गई कि अम्मा गोहरावत ही, बर्तन धोत रही, आवत ही। अरे या मटका दुलहिन, तनी कटोरी में तेल गरमा के ला, हमरे गोड़ा पे मल देता, बहुत पिरात है, बहुत पिरात है, हाली आओ। अरे बर्तन माजत ही बेचारी, कितना हाली आवे, माथ धोए का धइ दी तब ही लागे आई। अब आ तिनची भैया शांत बैठी रहो। हमरे एक आवाजी पर तुरंत हाजिर हुए के चाही मनइन का। हाँ, हमारी रूल बा रूल। कहाँ रह गए रे, अबहीं नाई देखाने? हम आई गए अम्मा। कहाँ रह गए रहते घड़ी भर, आ? अरे अम्मा, बर्तन माजत हन, तू कहू तो हम झट से बर्तन छोड़ के ये गरमावे लगे ना तेलवा। लाओ, लाओ अम्मा, गोड़ा मल दी तेलवा। ये मोरी बहिनी, ऐसन अंगुरी प अपने नचावत ही मेहरारू। दादा रे दादा। ला अम्मा, कपड़ा बटोरा, हम आराम आराम से गरम गरम तेल मल दी दोनों गोड़वा में। अब का कहत हो सखी? मान गयन बहिनी, मान गयन। पता नाई तहार करतब कि तहार करम, बड़ी आज्ञाकारी पतोहू पाए बाटू। अरे बाप रे बाप, मारे घाम के, मारे पियास के आज तो हम मरि गयन। मरि गए, मरि गए। ये मुड़ा हमरे लेके आए हैं घसिया। ले जाओ बहरिया धरा चन्निया पे। अरे महारानी, घामे मा से हम आएन, लेकिन गरमान हू तू ज्यादा। हो दिलबर, हो दिलबर जानिया, रूठने मनाने में ना, रूठने मनाने में ना। हाँ, रूठने मनाने में ना बीते ये जवानियाँ, हो दिलबर, ओ दिलबर जानिया। ई बुढ़वा आज मगन है, का का मिल गए, हमें लागत है सिवनवा मा मिल गए होई कौनो दिलरुबा। ए बूढ़ा, घास काट के आन है घामे मा से, बहुत तेज पियास लागत है, एक लोटा पानी लाके पिया दे तू हम्मे। का कहे, तहरे लज्जा ना लाग हमसे पानी मांगत? हम तुहका पानी लाए के दिया बा? घामे से आवल अपने मर्दे का एक लोटा पानी पिया देबो तो कौनो तहरे पाप लाग जाई, हत्यारी लाग जाई? हे अम्मा जी, हे बाबूजी, दोनों जने झगड़ा ना कर, हम जाइत है, अब एक लोटा पानी, एक गिलास पानी लेके आइत है। नहीं, तुहे कहूँ जाए के जरूरत नहीं है, तू हमरा तेल मालिश करो, मालिश करो। ए बुढ़ऊ, मोटकी बर्तन माजत ही के बलाए लिहन अपने तेल मालिश करावे खातिर। अब माजे के बर्तन पर जाओ, लोटा गिलास माज के और पानी भर के पी लियो, जाओ। जा सारे कहिया, हमहू मनई जिंदगी पाए के कुकरे का जिंदगी जीत है, कुकरे का। ए मेर का तो अपन मालिक कुकरे का नाई कटकटात है। का भैया, आप सब बताए सकत हो कि हमरे साथ कुछ अच्छा हुअत है कि गलत हुअत है? हैं? एक दिन बूढ़ा से कहन कि अम्मा 50 ही रुपया दे दियो ना 100 दियो, जाई दाढ़ी बनवाई ली, बार डाई कराई ली, एकदम करिया करिया बार होइ जाए हमार, चमकदार। ना दिहिस बुढ़िया, ना दिहिस। कही लवंडा बनबो, जवान बनबो, जाओ ऐसे कबड़िया बना रहो। अब भैया लोटा माजी, तब पानी पी। एक काम करो हे बाबू लोग, कौनो काम हुअत त हमार नौकरी लगवा देतो, कहूँ हम कुछ भी करित, चौकीदारी करित, पहरेदारी करित, झाड़ू बहारू करित, कुछ भी करित, चार पैसा कमाइत तो। आय, कौनो काम हुआ हमरे लाग तो बताओ। वाह रे किस्मत, सिवाने से आओ, बर्तन माजो, तब पानी पियो। मारे भूख के लाग है, घाम इतना तेज लाग है कि मूड़ टनकत है, का बताई हम। बाबूजी, आ बाबूजी। बाप रे बाप, अबे बुढ़िया मजवावत ही, अब तुहू ले आयो, तोहरा बर्तन माजी, लाओ, लाओ धरो, माजी। अरे नहीं, नहीं बाबूजी, गलत समझत हो। हम देखत सुनत रहन है तो पानी मांगत रहे, अम्मा जी भगाई दी कि जाओ माज के लाओ पानी पियो। हम खाना लान है, हमें पता रहा कि भूखान होबो, तो हम तोहरे लिए खाना लान है। ले उठ के खाना खाई ले, और रह दे बर्तन हम माज धोए देता है। हे बाबूजी, खटिया बैठ के खाना खाई ले, हली हली खाई ले ना, अब अम्मा आ जाई है। ए हमार बच्चा लोग, तोह लोग केतना नीक हिउ, आ? एतना अच्छी पतोहन का ई बुढ़िया समझ न पाइस, करकच किहे रहि गए, रोज करकच किहे रहि गए। और ठीक अब तोहरे लोग के किनारे होइ गए, भला सुख से नून रोटी तो खात हो। अच्छा लाओ बच्चा, लाओ खाइ ली एक कौर हम। वाह भाई वाह, जियो हमार पतोहिए, जुग जुग जियो। एतना बढ़िया खाना, हाँ, केतना दिन होइ गया नाई खान। ई बुढ़िया हमार ना, जेकर मन होत तब बढ़िया बनवा के खाइ लेती, हमहू के नाई पूछती, एतना कमीनी है ई। अरे ओ भइया, तनी रहवा देखा किहो, कहूँ हमार मेहररुआ डैनिया आवत ही तो ना बा, आ? ना कहूँ देख ली हम्मै खात खनवा ना, त हमार त हुज्जत बिगड़बे करी। ई भोली भाली हमरी पतोहियन का हजार बात सुनाई डैनिया। कहो हे ललका जिज्जी, जौन एतना तू दया देखावत ही, हाँ? जब कहूँ बूढ़ा जान पइहैं कि लावत ही, खियावत ही, पियावत ही बुढ़वा का, त तहरा करनिया बनइहैं, हमरा इज्जत पानी उतार लेई बुढ़िया। ए दखिनैया, खनवा लाई था बाबूजी, खाई लेत है ना, इनका पेटवा भर जात है। जब हमें सुकून मिलत है ना, बहुत सुकून मिलत है। एकरे खातिर हम चार बात, चार गारी, चार डांट हम सह लेब बूढ़ा का। केतना हमार पतोह सहत ही हमरे खातिर। अच्छा, त हियाँ चलत बाटे रासलीला। हाँ? अरे अम्मा, यहाँ कौनो रासलीला नाहीं चलत। ई बता कि हमरे घर में अनाज नाहीं कि पानी नाहीं कि सीधा नाहीं, पानी नाहीं, नून नाहीं, तेल नाहीं, साग सब्जी नाहीं, दाल तरकारी, कौन चीज हमरे घर में नाहीं है? काव जतावा चाहत बाटे तू कि मने हम भिखारी बाटी का? अपने हियाँ से बनाए के लावत हूँ, बुढ़वा का दियत हूँ, ठुसावत हूँ। अरे अम्मा, ऐसन कौनो बात नाहीं ना। पूरी सब्जी रोजे थोड़ी ना केहू के बनत है। त पूरी सब्जी बना रहा तो जीजी कहिन कि जवन कुछ तहरे लोग जानत हो, समझत हो ना, सब कुछ व्यर्थ है, व्यर्थ। सोचत होबो कि बुढ़वा का खवाए पियाए के पलछाए रही, आ? जना खेत बारी एकरे नाव अपने नाव कराई ली, ऐसन कभो भी नाहीं हो सकत। कान खोल के सुन लियो, हमरे नैहर के धन आ सारा जायदाद हमरे नाव बा, हमरे नाव, बुढ़वा के नाव ठेंगा कुछ भी नाहीं है। हाँ। तब त बुढ़वा बेचारे का तिनचु भर कदर नाहीं करती हो बूढ़ा, नाहीं सोचती कि हमार मरद हुए, नीक हैं चाहे बेकार हैं। सुधर जाओ बूढ़ा, सुधर जाओ, ना एक दिन बहुत पछताबू। का भे नानी लोग, बोलती बंद होइ गए, बोलती बंद होइ गए तहरन का? अरे मलकिन, पतोहियन का काहे बोलती हो? जब कुछ बोला का तन हमें बोलाओ। बोलब, बोलब ना का छोड़ देबे? तू का हम डराइत है? नाही, नाही भाई, तू हम्मै काहे डराओ, हम ही तुहका डराई। काहे से कि सारा खेत बारी, धन संपत्ति तहार है, अनाज पानी सब कुछ तहार दिया हुआ हम खाइत है, तो हम डराब ना, तू काहे डराबू? ई थरिया छोड़ो, छोड़ो ई थरिया। पहिले कोयर काट के आओ, भैंसिन का हौदी नादा पर भिड़ाए के, गोबर पानी बहाए के आओ, तो भई लागे जियो। अहि रे मोरी मैया, अब तो बहुत अति कइ डारिस बुढ़िया हमरे। देखती हो, देखती हो ललका जीजी, कैसन कइ बलबलान ही बुढ़िया। अब का करा जाए रे दखिनैया, कहना बुढ़ऊ हमरन मरहिहैं, तई बुढ़िया रहू त नाई दिहिस हमरे लोग के सथवा बुढ़ऊ का, हैं? ठीक है, खाना नाई खाए दिहू हम्मै, चलित है भाई, हौदी नादा करित है, गोबर पानी कइ लियब, कुल्हिया कइ लियब, तब भाई आइब खाब पियब। ये हरिया कहाँ हमरे वरिया आवत हौ? ऐसन गन्हात है जान पथसरी मछरी। हाँ, जा गोबर पानी हौदी नादा कइ के, कोयर वोयर बाल के, कुल काम कइ के, आ जा नहाए लियो जाए के। हे मालकिन, नहाए लेई त कपड़ा कहाँ बाटे कि हम दूसर कपड़ा पहिर ली? कल्हिया हम 500 रुपया मांगल रहन, कहन ना 100 रुपया दे दो, दाढ़ी बार बनवाए ली, और 200-300 रुपया रही, अपन कच्छा कुर्ता ले लियब, कुछ कपड़ा ले लियब, एको पैसा नाई दिहिउ। त कहाँ हमरे कपड़ा बाटे कि हम नहाए ली? हाँ, 6 महीना से यह एक कपड़ा तो पहिरे बाटी हम। हाँ, हाँ, ठीक बाटे, ठीक बाटे। कौन है तुमका समझाने जाए बाटे? हम कवन उपाय करी, कवन उपाय करी कि किटकिटहिया मेहरारू से हम छुटकारा मिल जाए? हे बाबूजी। हाँ, हाँ, पतोहू। बाबूजी, हाँ, नहाई लिया ना। अब झिनकुआ बप्पा का कच्छा बाटे, आ कुर्ता बाटे, वह पहिर लिया। आ बाबूजी। नाही, नाही पतोहू, ओ बनवरिया का कपड़वा ना हमरे बड़ा पावत, हम बूढ़ा रहब, कौनो नाही, यह निकाल के धइ दियब, नहाए लेब, फिर यह पहिन लेब। केतना दिन ऐसे चली? एक लत्ता में बुढ़ऊ दिन कटिहैं। अरे बच्चा, टेंशन ना ले, टेंशन ना ले तनहन हमरे खाती। हम कहूँ निकरे वाला है घर से, चलत है कहूँ कामे धंधा के तलाश में, जहाँ काम करिए चार पैसा हमका मिले। ए बुढ़ऊ, इतना बुढ़ाना ना है कि तू खटिया लै लियो। जाओ बाबूजी, जाओ, कहूँ चार पैसा काम करो। तहार मेहरारू ना बिना पैसा का तुमका पानी ना दी, पानी। हमार पतोहिए ठीक कहा थी भैया, अब हमार आँख खुलि गा। नानी उलुआ, गजब सिखावत है तू हमरे मर्दा का। के तोहरे मुँहे लागे बूढ़ा, के तोहरे मुँहे लागे, चुप्पे रहे, ठीक है। ए मालकिन, तुहैं हम पसंद नाई है ना, अपने पहनावा ओढ़ावा से, तो हमें कुछ रुपया दइ दियो, हम चला जाई बजरिया, हम अपन दाढ़ी बार कटवाए आई, बार बार हम कलर के आई, कपड़ा बढ़िया पहिर ली, अब हमहू जेंटलमैन बन जाब, तुमका नीक लागे लागब। हियाँ तोहरे बाप का धन नाई धरा है, तोहरे बाप का धन नाई धरा है, हमरे बाप का धन धरा बाटे, जानो कि नाही? घर से आयो तो एक फुटही कौड़ी लइके नाई आयो, सारा धन वहाँ छोड़ के चला आयो, तो का यहाँ लेबो, का लेबो? अरे अच्छा, उ तो ठीक है मालकिन, लेकिन त एक दाईं दे देतू, फिर हम कौनो इंतजाम करित, चाहे कौनो काम धाम करित, मेहनत मजूरी करित, कुछ भी करित। हम कही तही चला जाओ यहाँ से, चला जाओ यहाँ से, हम तुका देखा नाई चाहित, हमरे आँखी के सामने से हट जाओ जाइके, जानो कि नहीं? ठीक है मालकिन। चला आवत हिन दौरा हाथ फैलाए। हाँ, खजाना देहे है, खजाना। वह धरे हैं, गाड़े हैं। कहो सखी, इ तो का कइ डारियो? आय, का कइ डारियो? का कइ डारेन? हम तो कुछ नाई करेन। आय, जौन कुछ करबे ना, सोच समझ के करबे। घर हमार, दुआर हमार, धन जायदाद सब कुछ है हमार। हमार, हमार तू करता रह गयो, लेकिन मर्द के तू आपन बनाए नाई पायो। मर्द निकल गया तहरे हाथ से। कहाँ निकल के जइहें, कहाँ निकल के जइहें? आखिर दौड़ के अइहें ही चाटे, यहीं अइहें। बहुत बड़ी भूल करत हो तू, बहुत बड़ी भूल। मर्द का तिनचुक कदर नाई किहू ना, आखिर मा बेचारा हताश परेशान होइके गए दूसर बियाह कइ लिहिन। आखिर उन्हों का जिंदगी हुए। ई तू का कहत हो? सखी, ई का कहत हो? हाँ अम्मा, काकी सही न कहत बाटिन। मिठाई बाँटत, मिठाई बाँटत चला हिन गाँव मा बाबूजी। आ सथवा वनहु बाटिन जेसे सदिया किहिन है। ए अम्मा, बहुत घमंड किहे रहिउ ना, तहार धन, तहार धन, तहरे धन पर वे उतो नाइन, खाली मिले भेटाए आवत हिन। का करें बेचारू, कुत्ता से बदतर जिंदगी भय रहा वनके। धन बूढ़ा अपन अपने लगे धरे रहा है, जैसे सदिया किहिन है ना, उनके खाली मर्दे नाई रहा, जीजी है, बड़ा धन धर्म बाटे वनके, तब बाबूजी वहीं रही हैं। का कहू दुलहिन, हम अकेला कैसे रह पाए, बुढ़ऊ चला जइहें ता? इतना कुल धन जायदाद बाटे, कौन मेर के हम रह पाए इतने बड़े घर मा अकेले? दूनो बेटवा पतोह तो अलग रहत हैं कभे नाही से। बुढ़उआ चला जइहें, हमार साथ छोड़ देहें, हम अकेले कैसे रहब? अकेले रहा बूढ़ा तू अकेले, ढेर कुल तोहरे धन बाटे ना, उहे धन बिछाओ, उहे धन ओढ़ाओ, आ वही में नहाओ पौड़ाओ। तोहरे लगे क्यों परिवार नाई रही है? हमरे लोग रहन तनिक भूज ढारी, अब जान ले अलग रहित है, रोटी खाइत है, सुकून से रहित है। अपने साथे तू केहू का सुख के जिंदगी जिए दियो, मारू तबाह कर डारू तबाह। ओ बहिनी, लोग कहत हैं ना कि हमार परिवार हमार धन हुए, लेकिन ई हमार टूढ़ी जवन बाटे ना टुढ़ंची, एका खातिर परिवार त कूड़ा कबाड़ा हुए, कूड़ा कबाड़ा। बहुत धन धन करत रही, लइका रहाए धन। नहीं, हे दुलहिन, कह दे कि सब झूठ बाटे। हम सब कुछ सह सकित है, उनका दूसर बियाह हमसे बर्दाश्त न होई। हम उनसे बोलत रहन, डांटत रहन, प्यार से बोलत डांटत रहन, ऐसा भी कुछ नहीं है। कहाँ है, कहाँ है? हम उनका गोड़ धली, उनसे माफी मांग ली। दूसर मेहरारू हमसे नहीं बर्दाश्त हुई। हम उनसे माफी मांग लिया, बहुत बड़ी गलती होइगा हमसे। सही कहत हो दुलहिन, परिवार में धन हुए, सब चला जाबो। हम अकेले भूतवन से बैठी का करब? हम दुख बेराम हो जाई तो हम्मै एक गिलास पानी के देई? बहुत धन धरा रही, के एक गिलास पानी दिए?